वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। ए भैया। का भैया? ए चाचा, ये गाँव मेलू केकर नाम हो? मेलू हमरे नाव हो, बतावा का काम हो? अच्छा चाचा, तोहार लड़का का दुबई रहाला का? हाँ, हमार लड़का दुबई रहाला। ये चिट्ठी भेजन, ले ला। को भैया, चिट्ठी तो पोस्ट ऑफिस से आवेले ने। नहीं चाचा, हम आपन संस्था चलाइला, प्राइवेट संस्था, कंपनी खुद हम मालिक है, हमरो कंपनी चिट्ठी आवेलिन, तो वह आई देवे। चला ठीक हो भैया। को चाचा, यहाँ से सवारी मिली है बाजार जाए बदे? नहीं भैया, यहाँ सवारी तो ना मिल पाई बाजारे जाए बदे। तब तो फिर हमें पैदल जाए क होई। पैदल जाए क होई भैया। मोबाइल ले आया? हाँ, मोबाइल ले आई भैया, ले। लावा चाचा, हम रैपिडो बुक कर लेती, हम चला जाब। ठीक चाचा, बुक कर दे, 10 मिनट में गाड़ी आई, हमें लिया चल जाई। ठीक भैया। रैपिडो बुक कर रहा भैया तोही? हाँ भैया, बुक कर रहे हैं। ओटीपी बतावा। ए चाचा, मोबाइल पे ओटीपी का बता दे। ले भैया, त देख ले, हम जान ना पाई। भैया, 2412। आवा, बैठा। ला चाचा। ए, हेलमेट लगा ला। ए भैया, तनकी रोक ला। भैया, तनकी पेशाब के आवत है। ठीक, जल्दी से आवा। तो यार, 10 मिनट होइ गया, अबहीं तक पेशबिया के ना लौटेन। चला भैया, 40 रुपया के रैपिडो बुक करे रहे, 1200 के हेलमेट पाइए, जय राम जी की। ओहो यार, मनइवा केहर चला गए, कतो लौकते ना हो, भाग गए का? ए चाचा, चाचा। का भैया? जौन हमरे सथवा लड़कवा गड़िया बैठ गए, फिर लौट के आए का? ये का करे लौट के आई यार, उ तो आ रहा चिट्ठी देवे, चिट्ठी दे गए। गड़िया पर से उतरल, कहा पेशाब करे के आवत है, पता नहीं कहाँ भाग गए। अब पता नहीं भैया, वहरे खोजा कहाँ चला गया, हमें का पता। हमार हेलमेट लग गए बा, गाड़ी तोहरे मोबाइल से बुक भय बा, हमें लायक हेलमेट चाहे जहाँ से दे। को मर्दा, हम साइकिल चलाइत है, हमें का पता हेलमेट कैसन होला, कैसन ना होला, हम कहाँ से लाई देब? तब ठीक हो जाती, हम तोहरे नाम में एफआईआर करब, तब समझ में आई ने। यार, हमें का फंसावत है, जा अपन उहीं ओके खोजा। फंसावत ना है, तब का करब, मोबाइल बुक कर रहा है। तू तो आ रहा चिट्ठी देवे, हम जानत रहे। हमार लाग जाता है, जहाँ हम ना जानी। हम ना दे पाई। ना दे पाई, बस पुलिस आई, गड़िया चमड़वा उतार।